साला अइसन लागत न कि जैसे परसोइये दिहे रहे हैं, अउ आज फिर देइ बदे होइगे। इतना जल्दी महीना बीतत, इतना जल्दी महीना बीतत न। सुनत है रे? सुनत है? हाँ, जिनकरिया। खाली गाँड़ घींच घींच हमार एकदम खटवाई खटवाई मारी नहीं आवत है। अब खाए पहिर के आपन शौक पूरा कर सुतत ठाड़ से। का हवै? तहार बहनोई फोन करे रहेन। केथा बदे? लेइ बदे। दिहे? ए, तैसे लेइ, हमसे का लेइ? हमरे लगे फोन करे होते ना, तबेर्रा हमसे जिन बोला कर, हम बताई देते। तबेर्रा ना, त तबेर्रा लायक काम करत है। काव किए हो? काव किए? दिन भर घिसवइबे हमसे सरवा जानो, खटर खटर शौक पूरा करत करत मर जाई, अपना खाए खा ले जाना, हर हर हवा आवे दे। एक दइया ना सोचत कि भाई भतार बा हमार, आदमी बा, ओहू के जिम्मेदारी देखे के चाहे, खाली सरवा खटा। नाहीं करता है, खाना नाहीं बनवत है, कपड़ा नाहीं धोवत है, तोहसी लेत देत नाहीं है, काव नाहीं करता है। उहे ले कुल नाहीं होत है। तब जाई हम सेवा पानी होत है, सेवा टहल होत है। दबावत है इन बड़का जवन हउए। खटावत खटावत जब से हमार बियाह सरवा हमार एकदम जिंदगी नरक होइ गई, इतना पैसा, इतना पैसा, कतौ ई कतौ। मत करे होता, बियाहवे मत करे होता, रड़ुए रहा होता। नाहीं पता रहा न कि तू इतना खर्चीली है ऊ, हैं? नाहीं पता रहा। तहार बहनोई फोन करन किस्त वाले, कहा 10 बजे आई, पैसा चाहे न गरीब बहन की। नंदोई न लगी हैं, बहनोई लगी हैं तो नंदोई तो हम कह सके, नंदोई न लगी हैं। डंडा जानत कैसन होत है लबेदा? नहीं, हम ना जानते न। ऐसे जब हुमुच के मार देबे का एक दिन, ऐसे निहुर के टेढ़ हो जाबे। दाएं बुरा लागत है हमर, उनका बहनोई बुरा ये के नाते लागत है कि तोरे हरकतिया पे। करे का हम? करे त तै कुल करे है, कुल तही करत है। सरवा जवन पैसा हम कमात है, जेबा झर्र निकार के जवन है, लाली है, लिपस्टिक है, ई है, वो मनमानी खर्चा, इतना खर्चा है भगवान, महीना के 50,000 रुपया हम कमात है, पूरा पैसा एकदम जौन सत्यानाश कइने आवत है। हैं? त हम उहे समनिये मंगावत है जौन हमें जरूरत बा। केतना तोहार जरूरत बा? 50,000 रुपया महीने के तोहार अकेले के जरूरत बा और कोनो काम नाई बा? खत्म हो जात त का करी? खत्म होई, खत्म होई के बतावा जौन हवे, समूठ हवाई के 40,000 रुपया समूठ हवाई, कहाँ हमें झुमका चाहे, चाहे, हमें झुमका चाहे, चाहे। रोज डंडा करे रही, रोज डंडा करे रही। पहनी ने हम, ना पहनी झुमका। कहाँ पहने है तो निकार धई दे। खाली शौक पूरा करे, लटका ले, देखा बहिनी कैसन लागत है, देखा बहिनी कैसन लागत है, होइ गया बस खत्म, अब दूसर चाहे। हाँ, तो बिहान जौन हो आए ओके, किस्त जौन दे रहे काल पैसा 1500 रुपया ओके दे दे, एक्कौ मिनट सार यहाँ रुकई ना पाए, ओकर सारे हम शकल ना देखे चाहे। कहाँ पैसवा बा जौन दे देबे? कहाँ पैसा बा? जौन कल यहाँ दे रहे 1500 किस्तिया बदे। खत्म होइ गई। कैसे खत्म होइ गई? ओ, कल यहाँ आए रहे ना साड़ी वाले, बहुत निक निक साड़ी रखे रहे, तो फिर हमके पसंद आइ गई, हम ले लिए। आखिर न लेई, तो ओसी महंगी साड़ी हमें ले चलते धन्य है भगवान, जवन मेहर देवाई दिया भाई साहब, तू तो राजू एकदम हमार जौन हो, मारे पे मारे, मारे पे मारे, मारे पे मारे बा। का? तैके एक हफ्ता पहले हम जौन पाँच साड़ी देवाए रहे ने। उ सड़िया ओन्हन पाँचों से बढ़िया रही। ते होई बढ़िया से, चापे थोड़ा हो, मार तो मार दे भाई ने, मार तो मार दे भाई, फेचकोर फेंकवाई दे भाई हम। बढ़िया साड़ी रही रे, ढोड़वा देख चाप दे मना कहते। करे बदमाश, इतना हम कमाते, इतना तो खर्चा करवावत है, नाजायज खर्चा करे का जरूरी रही? हमरे पास पैसा नाहीं रहे, हमके किस्त जौन है दे दे, बिहान के दे दे, तो कहते खर्चा कर दे, साड़ी वाला आए के ते, साड़ी वाला आए के पैसा गाड़ी में डाल दे। साड़ी तो लिए रहे, कौन खचाक दे मारा, मार फाड़ गया थोबड़ा। गरियाया जिन हमें, हम बताइ देत बाटी, अगर गरियाना तो हमसे बुरा केहू होबो न करे, हाँ? का करबे? हैं? का करबे ते? का करबे तोहका खुदे पता चल जाए, हम बताइ देत बाटी, हमसे नौटंकी मत किया कर, समझा कि नहीं? आहियन गरियावै हमें। ते ही नौटंकी करत है, हैं? अरे, अरे, नौटंकी करत है रे। अरे, नौटंकी करत है, ढोलवा देख, तोर तार देब भाई हम। बताइ देत है। नौटंकी करत है हम। एक बात जान ले, जैसे साड़ी लेहे हऊ, जैसे ही पैसा खर्चा करे हऊ, उ बिहान सार 10 बजे आए, बिहान 10 बजे ओके पैसा दे दहू। अगर ओके पैसा न दहू, कहाँ से हम दे दे? कहाँ से देबू? जहाँ सड़िया लेहे हऊ, जहाँ से लाके डाल लहू अंदरमा, हूँ तो देबू। सड़िया वाला जब आए तब तो नहीं तो हम चाहे जहाँ से पैसा के व्यवस्था कर, चाहे अपने बहनोई से मांग, चाहे अपने बाप से मांग, चाहे अपने बहिन से मांग, चाहे जैसे मांग, छिनत तक। अगर बिहान पैसा न देहे, तैके मारत मारत, मारत मारत लिया चल, तोरे नैहरे छोड़ी चलाए, तैके रखब न हम, कतई न रखब। सरवा जहिया से हम बियाह करे, एकदम हम तबाह भ जाते, तबाह। मारे ना है, मारे ना है, चाहे जैसे बिहान ओकर पैसा देक चाहे, बिहान समाज समूह जौनो जमा होए चाहे, अगर बिहान ना जमा भे, चाहे जहाँ से पैसा की व्यवस्था करे, बताइ देते, नहीं तो देख लो। जात कहाँ है? फारब तो है हम, फारब। पैसा हेर के लियावा। हे भगवान, ये इतना कभो गुस्सा नाहीं रहन, आज पहली बार एकदम प्रचंड रूप लियन। हमार ललचिए हमका मरवावत है और कुछ नाहीं, बस मतिये मारी रहत। का जरूरत रही हमका साड़ी लेके? ले लिया बघाई। एक काम करत हई, चलत हई केहू से उधार पैसा मांग लेबई, फिर एक हफ्ता बाद हमें जब कमाई देही तो ओका हम लौटाई देबई। और इतना गुस्सान हन, कुछ भी कह सकत हन, कौनो भी कांड हो जाए, हमका छोड़ बहाई देंगे, पहले मांगी हम। देखा, देखा, ये है, देखा था, देखा सरवा, हम रोज बनावा करी, हमरा रोज बनावा करता है। कनी कौने के बकरी आई, आई गिराई के हमारा हम काट देत बाटे, काट देता। अरे देखा ही पाइत ने, फनिउराई मारी चर देनी, हार जा। बकरी ना, सार जन चरावत, ओके मारी, ओके मार दे। देखा ही पाई खाली बस। हाँ भाई। ए कक्का। कहत है, एक काम रहा। कौन काम रहा? कक्का, बहुत ज्यादा जरूरी बाटे। कतौ चले हो का जरूरी? नहीं। हैं? उ कहा है कक्का कि हमका 1000 रुपये बहुत ज्यादा जरूरी बाटे। पकड़ो वाला करे? हाँ, बैंक समझे, बैंक। बैंक समझे, हमरे पास पैसा बाटे। चले, सोचे, एटीएम चली, बटन दबाई, खुद नहीं दे दे हम। बैंक समझे ना मैं, पैसा ना मिले, जब हे कक्का, 1000 रुपये दे, बहुत अर्जेंट बाटे, 2-4 दिन में ले लिया। तई भगवान, हमरे पास पैसा ना, पैसा हम कहाँ से लेके आई रहते कि हम, बोल कहाँ से पैसा 2-4 दिन में दे देबे हम तो, का ओकर टेंशन जिन ले, तोरे लगे तो ऐसे भी पैसा कौड़ी हमेशा रहा। हमरे पास पैसा ना है। दे दे मोर कक्का तो। अरे, जब मुँह उठाए, लहंगा उठाए, इसलिए वो तो हम दे देबे। इतना सस्ता ही हम। हट, हट, मर जाबे ना तो कीड़ा परे कुत्ता हो। मारा फाड़ फुरिया के पार से बार बहाए तोहार, बताए थई। आहू पैसा मांगे गरियावत हऊ, अब ले ले, हे हम ले ले, वही ले ले, अब तोरी पैसा मांगे। देखा, एमन करंट छुए, करंट, करंट छुए, बकरी मर जाए तुरंत ही। हाँ, तुरंत मर जाए। कीड़ा परे, बुढ़वा कीड़ा परे। बतावा, ईंटा तान के मारत हैं, पगलई बुद्धि देखावत हैं। जा बुढ़ऊ, तोहे पानी न नसीब होए। चालू कइ दा, चालू कइ दा हो मशीनिया। हे, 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 छोटका, हे छोटका, इधर क्या आवत है? का दीदी? कहा था ही, हे बहिनी, हाँ? हमें पैसा के तनी जरूरत बाटे, अगर 1000 रुपये हो तो हमें दे देतू, तो का हम एक हफ्ता में दे देबे। पैसा? पैसा त रहा दीदी, लेकिन ना हमई समूह काल जमा करे के होई, यही के नाते हम नाई दे सकी। अच्छा, तू समूह उठाए हो का? हाँ दीदी, हम उठाए है। हाँ। तू उठाए हो का? हाँ, बहुत जान ले, अगर कल जमा ना करे ना, तो हमार ऊपर वाले, नीचे वाले सब एक बराबर हो जइहें। अच्छा। हाँ, इतनी बड़ी मुसीबत है। एक काम करा ना, हाँ? तू अपन किस्तिये जौन बाटे अगले महीने में जमा कइलू, हमका ई महीने वाला पैसवा दे दे। गजब बतियावत हऊ बात। तोहका देख हम अपन क्रेडिट खराब करे और तू अपन भर ला। हमें बहुत ज्यादा जरूरी बा, हम तोहका बल्कि 1000 के ना 120 रुपये ज्यादा दे देबे, लेकिन तू हमें दे दे। नाही दीदी, अगर दूसरे दिन चाहे ना, हम अरे यार, मांगत ही, हमें बहुत ज्यादा जरूरी बाटे, तोहार इतना इम्पोर्टेंट ना हो जितना हमार बाटे। नाही, आई हो बड़ी बतिया बात, हटा, हमरे लगे तब नाही बाटे। मरी जा, मरी जा, धई पैसा, मरी जाबू तू। आज बताओ, हमें पैसा नाहीं मिलता, क्यों पैसा दे बदे नाहीं तैयार बाटे, बुढ़वा के तो कीड़ा पड़ जाए और वो। हे, हे, भैया, भैया, कहाँ जाते हैं? का बा भौजी? कहा थे भैया, एक जरूरी काम बाटे। कवन काम बा? पहले बताओ, मना तो न करबा? अरे भौजाई, कवन काम बा बतेबू तब। पहले तू बताओ, मना न करबा ना? अरे जब काबू है उपार के तो मना करबे करे। अरे ओका ना मंगबाई, तू ओकर टेंशन जिन ला, तू मना काई न पउबा, बस कहा कि हम मना न करबे। हाँ बतावा। हे भैया, हमका 1000 रुपये बहुत अर्जेंट जरूरत बाटे, दे देता ना त हम तोका 2-3 दिन में वापस कर देत। 1000? हाँ। अरे का बताई भौजाई, हमरे लगे 1000 ना 3000 रहा। दे तब। लेकिन आज हमरे मालिक बर्थडे रहा ना, हाँ। सबेरे से हम लापता रहे, गए रहे ओके शाही पुले जवन जवन घुमाए है ना, जहाँ जहाँ एरिया में, एकदम उहो आज के खा के ओके साथे गए रहे, जवन कहे तवन खियाए। और हाँ, एक ठे रूम बुक करे रहे, ओहे में खूब आपन cut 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 जितना मन करे ना उतना करे है, एकदम मजा आ गए। अब भौजाई वही पैसा उड़ गए, नहीं तोहे दे दे। एक बात बताई, एक दिन तू रेप केस में पिटाबा, उधरे से उधरे रह जाबा, तब तोरे समझ में आए, समझा? हाँ, हाँ, तोहरे साथे का? नाही, जौने गन्हा ले ओकरे साथे, समझा? नहीं तो तोहरे साथे नाम आयो, तोहरे साथे हम भाग निमहुरा नहीं तो। एक बात है, मेहरारू रहे के बाद कुल सुख मिलत है। अब नाई बाटे, अपने हाथे सरवा माजे, धोवा, बनवा, खा, कुल त अपने हाथे होइ जाता। जवन एकवा सुख बा, ऊ सार कैसे मिले? बड़ी परेशानी सरवा, का बताई। अगर रही होते कम से कम इतना सरवा छुट्टी रहा होते, खाए के डंडा इसमें। का भैया? का भौजाई? कैसे आ? अरे बढ़िया भाई। हाँ, कैसे बड़ा घबरान हो, का बात बा? घबरान का यार भाई, तोहसे का बताए, हम इतना ज्यादा परेशान है जेकर कौनो लिमिट नाहीं है। अरे का भौजाई, बताओ। बात दरअसल ये है ना, हमरे जने दिए रहन हमका पैसा। अच्छा। 1500 रुपये। हाँ, हाँ। ठीक, तो आई रहा साड़ी वाला, तो हम ले लिए 1000 के साड़ी। हाँ, तो ठीक है बात बा। उहाय बिहान किस्तिये जमा करे बदे दिए रहन, हम कल ही सड़िए ले लिए। अच्छा। अब वो कहे हन, अगर तई पैसा ना व्यवस्था करे तो हम तोका छोड़ देब। अब भैया यही मारे सबसे मांग मारे के पैसवा ही ना देत बाटेन, तोहे लगा होत हमें पैसवा दे दे। हाँ, मतलब पैसा चाहे? पैसा चाहे भाई, 1000 चाहे, हम तोका 2-4 दिन में वापस कर देबे। हम उ बात ना कहते भौजी, मतलब पैसवा बा हमरे लगा, लेकिन मेहरारू ना बा, नहीं तो भैया। उनसे का, उनका तू फोन के बताइ दिए ना कि हाँ फलानी भौजी के दिए है, तू हमें पैसवा दे, फिर ओकर बाद हम तोका दे देबे 2-3 दिन में। और नहीं लिया तोहरे मेहरारू से हम बात कइ ले। उ दे ले वाली बात ना है हुआ, मतलब पैसवा बा, हमार मेहरारुआ ना बाटे। अरे तो मेहरारू से काई मतलब है, तू हमका पैसा दे, हम तोहका 2-3 दिन में दे देबे। उ न देबू तबउ चले, लेकिन हमार मेहरारू जनो 6 महीने से नइहरे बाटे, जानो, बात ई फंसत बाटे। मतलब तोहे मेहरारू के सुख चाहे। हाँ, भौजाई, एक नंबर बात, परफेक्ट समझी तू। उहे सुख चाहे। अब बोला, जैसन होई भाई, बताओ, पैसा वाली बात नाहीं बाटे, पैसा तू ले, जितना चाहे उतना ले। हाँ, 1000 रुपये बदे तो हम आज कुछ भी करे बदे तैयार है। मेहरारू के सुख कौन बड़ी बात बाटे। एक काम करा, हाँ। तब मैं पैसवा दे दे। हाँ। चला भाई, जौन तोहे करे के होई, कइ ले। हाँ, तब यही? हाँ। अरे भौजाई, तहूँ गजब बा हो, ये कुछ ना होइ पाए। ये हमार मेहरारू जानत हो, कुल रान पड़ोसी के सवाचे बा, हमेशा हमरे ऊपर निगाह करे रहथिन कि हाँ, कि इनकी लगे के आवत, के जात, के अब मत कौन मेहरारू और कौन जाता, एकदम कैमरा फिट बा, कैमरा। अब हाँ, तनिको कुछ होए, अल्लिस बे ना, तुरंत ओकरे लगे फोन पहुँच जाए, एक क्षण न माने। एकर मतलब हम तोहे अपने घरे बोलाई, तोहे मालूम बाटे हमार आदमी परानी चाहे जब आज ही लेनी देनी पड़ जाए। अरे, तो कितना टाइम लागे, हम पैसवा लेके आवत है, ये 5 मिनट का काम है, वो बात खत्म। अच्छा, एक काम कर, तुरंत आओ भैया, हमें 1000 रुपये बहुत ज्यादा जरूरत बाटे, आज अपन इज्जत भी हम दांव पे लगा देब। ठीक, ठीक, ठीक है, चलो, हम लेके आवत है, चला। अरे राम। हमरे लापरवाही के वजह से हमें का का नाय करे के पड़त है, लेकिन का भाई, 2 मिनट के काम है, कह देत बाटी, कम से कम हमार आदमी हमें छोड़े तो ना। पता नहीं कहाँ रह के बाटे, कहे है, जल्दी आवा, जल्दी आवा। चल, चल, चल। अरे, चलता काहे नहीं? कहाँ से पैसा के व्यवस्था करी? ये कुकुरिया खर्चा कइ देहेस। मौका पास गप देने जो उतना सवाचे के बादव हमके जौनो काल पैसा जमा करे के बा, समूह दे के बा, लेकिन पैसा खर्चा कइ देहेस। एक काम करी, काल जौन है वो आए वो 10 बजे, और ठेकेदार के लगे हम 8 बजे पहुँच के हम कह दी, "ठेकेदार, हमें 1500 रुपये की जरूरत बा, और भाई हमरे जौन है काम करवा के यार भर मैनेज कइ ली।" अरे नहीं कि ये पैसा दे, ये पैसा दे ले ही। पानी ले आओ रे। देखा यही है, इतना हम डांट के गए, इतना मार के गए, इतना जौनो कुल कह के गए, लेकिन जौनो मौका पाए सोई गए, सुताई चाहे सोई ले, कहानी करी आवत। का उतरा घरे बरे? आ, ओधा, देवलिया पेंटवा छोड़त, वही छोड़ावत रहने। हाँ? देवाल पेंट छोड़त, छोड़ावत रहने। देवाल पेंट छोड़त रहे? हाँ, हाँ। हाँ? हाँ। कुछ ना है भाई साहब, हाँ, हमार कौन गलती है? हाँ, तो सही बात, तोहार कौन गलती जब देवाल पेंट छोड़ बच्चे सब, ए भाई, ए भाई। चाप देब, एक शब्द में का होत रहा घर में बता देम, चाप देब, गर्दन दाब, तुरंते भाई जी निकल जाए। एक शब्द में तुरंत बताओ घर में का होत रहा। वो बात ई रहा ना, ए पैसा दे के हमें बोलाए रहन, कहेन हमें 1000 रुपया चाहता, हमें दे दे, हमरे साथ जाए जवन करा, वो हम आई रहे भाई। नहीं। हमार ना गलती है कोनो। हमार कुछ ना गलती हो, हमें पैसा के नाते बोलाए रहन, कहेन 1000 रुपया दे, जाए जौन करो, वही हम आए रहे। हाँ, तो कहाँ कुछ किया बतियाता? हमार कौन गलती है? हम तो अपने मन से ना आए भाई साहब, अपने मन से हम ना आए हैं, जबरदस्ती ना, पैसा के नाते हमें बोलाए ना। नहीं, माने पैसा के नाते मौका के फायदा उठा लेबे तू। हाँ? तो लेकिन पैसा के नाते मौका के फायदा उठैबा तू? मौका के फायदा उठैबा पैसा के नाते? पैसा के नाते मौका के फायदा उठैबा तू? पैसा के नाते? बतिया सुना, लेकिन हम कौनो में तोर में जबरदस्ती करे होई, छिनरे को पैसा हमसे लिहिन, हमें दिहिन, बात खत्म। हमार में कौन गलती बा? उनके मंजूरी से आई ना हम। चला ठीक बा, चला ठीक बा, ठीक बा, तोहरे मेहरारू के लगे खबर जाए। सबके लगे, सबके लगे खबर जाए। तोरी चापा धोड़ावा धर के ले। तोहई ना, तोहई हम का बताई? तोहई हम का बताई? भगवान जाने, हम गलती ना करूँ, भगवान कसम गलती नहीं करूँगी, गलती नहीं करूँगी, भगवान। उठ रे। ना कर। उठ। माने पैसा के नाते ते इज्जत लुटाई देबे? तू ही तो कहा कि तोके छोड़ देबे, तब हम छोड़े कह रहे, छोड़ दे रहे। नहीं तो तोहार कौन भरोसा, तू छोड़ तो तेरी सुनो, चाप देबे भाई। पर कुछ नहीं भाई, तब तक तू आ गया। छोड़ी त नहीं, हम खाली कहे रहे, हम पैसा के व्यवस्था करे गए रहे, हमके काल किस्त देक बा चाहे जैसे, लेकिन अब छोड़ब। नहीं, मोरो अब छोड़ब। नहीं, ना, हम अब छोड़ब तो हम छोड़ देब, अब तोहे छोड़ब। जब तू बतावा पैसा के नाते अपन इज्जत दे देत हऊ, बिहान के थोक नाते हमें जौन चपवाई देबू तू, चपवाई देबू हो। मारूंगा नहीं। हमार तार रिश्ता खत्म। नहीं, ऐसा दिन हमार तार रिश्ता खत्म। अब तोहई ना रखब। नहीं, मोर अब कसम खाए कहते तोहई ना रखब, ना रखब, ना रखब। तोरी हट, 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 हट। नहीं, मम्मी।